अम्मा हो, अरे हे अम्मा, आज का बनाई अम्मा? हमार तो मना कहता कि पनीर बनाई डारी। अरे हाँ अम्मा, हमरो मना कहता कि पनीर बन जाए आज। अरे दुलहिन, जब तोहार दुनो जन का मना कहत है तो बनाए डारो, खाए लियो। हम तो ना खाब भाई पनीर वनीर, काहे से हमरे गैस बनत बाय। अब रहइ देव अम्मा, जब तू खाबे न करबो तो का करे हम पनीर वनीर बनइबे करबे। अरे नाई दुलहिनिया, जब मना कहत बाय ना तो बनाए डारो, तिनची भर हमहू वही में से खाए लियब। हाँ अम्मा, का हुआ, तीनों जनी कब्बे से नाई फुसर फुसर बतवाते है यू? अरे कुछ नाई रे बड़की पतोहिया, यही दोनों कहत रहीन, छोटकियो मझिलकनिन, कि आज हमार पनीर खाए मन कहत है, तो वह हम इनसे कहे लागेन कि जौन मना कहा करे तौन बनाए खाए लीन करो सब जनी। ई बताओ अम्मा, खाली मझिलकी और छोटकिन वाली सुनबो कि कहियो बड़कियो वाली सुनबो? अब का होइगा मोटका, का नाई तहार सुनित बाय हम। अरे हे अम्मा, ढेर दिन से तुसे एक ठो बात कहोइया हन, कही कि ना कही? अरे मोटका ना हो, जब कहबो तब्बे तो जनबे, बिना कहे कहाँ से हम जान जाबे? अरे कहे को तो कह डारो, का मने मन सोचत बाटियो? हम यह सोचित है अम्मा कि पता नहीं मनबो कि ना मनबो, यही से हमार जियरा ना आगे पीछे होत बाय। अरे कहो तू, माने लायक हुए तो मानब, और काहे ना मनबे बताई जो, यस कौन बात होइगा कि ना मनबे? देखो अम्मा, हम यह कहा चाहित बाय कि हमरे तीन ठो बिटिया होई गइन है, आज का पटरी है सब मा, और बिहान के सब मा पटरी ना रहे, तो हमरे बिटियन के बियाह कौन मेर हुए? इनके सबके तो भाई लड़का लड़का है, बिटिया है ये नहीं है। अरे मोटकी, बिटिया बेटवा तो सबके होत है दुनिया के, जैसे सबके बियाह गौन होत है वैसे तोहरे बिटियन के बियाह गौन हुए। अरे हे अम्मा, हम ई सोचित है कि अपने तीनों बिटियन के एलआईसी करवाए देई। तो एमा कहे कौन बात है, करवाए दियो। ई तो बहुत नीक बात हुए, एमा पूछे पछोरे कौन जरूरत है, ई तो बहुत बढ़िया है, करवाए दियो। तू का कहा तू छोटका मझिला? अरे करवा लो बड़की जिज्जी, एमा हम्मा सबका कौन दिक्कत बाय? अरे आओ नाई तो का बड़की जिज्जी, तहार बिटिया का हमार सबके बिटिया ना हुए? कराए देबो तो बियाह ताई हेरे सोचे के ना रहे। अरे अम्मा, हेरे सोचे के तो परबे करे, काहे से तीन तीन जनी हईन, लेकिन कुछ तो हेल्प होइन जाए। अरे हाँ रे मोटकी, तो करवाए दियो, एमा केहू का कौनो दिक्कत नाई बाय। तो एक चक्कर तुसे सबसे और पूछित है कि बाद में ई ना कहो कि अपने बिटियन को करवा लीन, हमरे बेटवन का नाई करवाइन। अरे नाई नाई बड़की जिज्जी, हम सब कुछ ना कहबे, तू करवा लियो। अरे मोटको, तू इतना तिखारो ना, तू करवा ले एलआईसी बिटियन का, हाँ, केहू का एमा कौनो दिक्कत नाई बाय। चलो फिर ठीक है अम्मा, चिंकिया के बप्पा के एक जने दोस्त है, वही करत है एलआईसी, उन्हीं के यहाँ बलवाए लीत बाय। अरे हाँ हाँ रे, बलवाए लियो। अरे एड्रेसवा तो यहीं का दिहा रहे, लेकिन केहू देखाइन नाई परत बाय। अरे केहू है ओ घरा में यहाँ? अरे के हुआ भैया, कहाँ से आवत बाटे हो? अरे बहन जी, हम एलआईसी का एजेंट होई, हमरे लगा कलिया फोन गवा रहा यहीं से, तो वह हम आन है एलआईसिया करे। अच्छा अच्छा भैया, तो तुहिन हो अर्जेंट, हमहिन बलाए रहे तुहका। अरे तो केकरे नाव एलआईसिया करे के बाय? अरे हे भैया हे, हमरे यही तीनों बिटियन के नौवा करे के बाय एलआईसिया। और एक ठो हमरे बूढ़ो के नाव से कई दियो एलआईसिया। अच्छा ठीक बा, ठीक बा, तो बुलाओ अपने बूढ़ा के यहाँ। अम्मा, अरे हे अम्मा। अरे का हुआ रे बड़की दुलहिनिया? अरे हे अम्मा, जेका बतावत रहन कलिया, यदे आए है वो एलआईसिया कराए। पाए लगी अम्मा। जियो नीके रहो भैया। अरे भैया तो बता दो अम्मा हमरे बीमा मा के बारे में यहाँ। अरे ओकरे बारे में जानकारी देबो तो वही लागे कुछ बतावे। देखो अम्मा, हमरे लगे एक प्लान बाय 5 लाख का है। मन कहे तो महीना के 21 के यहाँ जमा करो और मन कहे तो साल भर पर 21 के यहाँ जमा करो। अच्छा ये बताओ भैया कि पूरा सलिया का इकट्ठा हम जमा कर देई तो हर महीना कटा करे? अरे हाँ हाँ, अगर साल भरे में यहाँ तू जमा करबो ना, साल भरे के बीमा करवाइबो जमा करे वाला, तो हर महीना वो ट्रांसफर हुआ करे। अच्छा भैया, जो हम इकट्ठा 4-5 साल का करवा लेई तो हर महीना कट जावा करे, जमा हो जावा करे? देखो, 5 लाख का बीमा हुआ, चाहे तू साल भर जमा करो, चाहे महीना भर जमा करो और चाहे इकट्ठे जमा कर दियो, ता जब कुल रुपया जमा हो जाए तो अपने हिसाब से ओकर ब्याज बना करे। हम ई कहिता भैया कि इकट्ठा जमा कर देबे तो हर साल और हर महीना जमा करे ताई झंझटवा खत्म हो जाए। अब देखो, जस तोरे समझ में आवे, काहे से हम जौन प्लान रहा ओका बताए दिहन, अब जस तू कह पाओ। अच्छा भैया, ई बताओ कि हम इकट्ठे जमा कर देबे तो कई साल में यहाँ कितना मिले हमें? देखो, 5 लाख तू जमा कर देबो तो 21 साल बाद तोरे बिटिया के यहाँ 12 लाख रुपया मिल जाए। चलो ठीक बाय भैया, यह वाला कह दियो, यह बढ़िया बाय। अरे माता जी का कहत रही हो, तो लाओ बढ़िया प्लान इन्हों के यहाँ बताई दी कौनो। हाँ हाँ भैया, बताई दो, बताई दियो। अच्छा माता जी, तो ये बताओ कि तू कई साल के होबो? अरे 40 साल भैया, 40 साल। 20 साल के हम हैं, 40 साल के हमार बूढ़ा, खाली 20 साल के हमरे दो जन में अंतर है, 20 साल के हम दो जनी बड़ी छोट हैं। वैसे माता जी के ताई हम बढ़िया प्लान एक ठो बताइत है, और वैसे कम से कम माता जी 70-75 साल तो जीवे करी हैं। अरे नाई नाई भैया, औरे जीहैं अम्मा हमार, देखा तो किस खाए पिए मजबूत हैं, घिउ दूध हरदम दिना भर खावा करत हैं। अरे हे भैया हे, बरवा देख के ना जाए अम्मा के हमरे, इनके हड्डिया बहुत मजबूत बाय। अच्छा तो तू सबे कौन प्लान चाहत है? इकट्ठा चाहत हो कि मिला कि थोड़े थोड़े मिला करे? हम ई कहता भैया कि हमरे अम्मा वाला महीना वाला कह दियो कि हर महीना इन्हें मिले। अच्छा अच्छा, पेंशन योजना टाइप का है। हाँ हाँ भैया, जैसे कुछ जमा कर दियो और बीचे बीचे में यहाँ हमरे अम्मा के यहाँ थोड़ थोड़ रुपया मिले लागे। अरे अरे भैया, इकट्ठा कहूँ 70-80 साल में यहाँ मिले तो भगवान न करे कि हमरे बूढ़ा के यहाँ कुछ हो जाए, लेकिन कौन भरोसा है आजकल, जवाने जवाने नाहीं भरोसा है, मर मुराए जात है, तो कहूँ बीच में बूढ़ा हमरे टुपुक जाए, तो पैसो ना खर्च करे पावे। अरे भगवान ना करे अम्मा कि ऐस होइ जाए, लेकिन एक ठो हम एग्जाम्पल दीत है। अरे भैया, तो यस कौनो योजना बताओ कि जीते रहे तब मिले लागे, ना तो जब मर जाए तब मिले। अच्छा अच्छा बहन जी, हम समझ गए हैं जौन तू कहा चाहत हिउ। अच्छा, तो अब माता जी के नाव से हर साल 1 लाख रुपया जमा कराए दियन करबो, तो यह साल छोड़े अगले साल से माता जी का 78-78 हजार रुपया मिले लागे। कहो अम्मा, तो ठीक बा तहारी प्लानवा। हाँ भाई, कम से कम एक आध साल तो जीबे करबो। हो देखो, 2-4 साल कहित है। अरे अम्मा भाई, तू 10-20 साल तो जीबे करबो, जैसे 40 साल के तू हइये है, 2-4 साल जमा होए, ओकरे बाद में तोहर पैसा मिले लागे। अरे हे भैया, तू काउ कहत हो, हम समझ नाहीं पाएन ठीक से। देखो माई, चाहे तू महीना भरबो, चाहे साल भरे मइहाँ, जौने दिन तहार 10 लाख रुपया पूरा होइ जाए, ओकरे 21 साल बाद तुहें ये 70-75 लाख मिल जाए। अच्छा अच्छा, 70-75 लाख। मान लियो कि कौनो दुर्घटना होइ गई वही बीच मइहाँ, या बूढ़ा ओकरे पहिलन टपक गई मिलाई के। अरे नाहीं नाहीं भैया, हमार बूढ़ा टपकिहैं ना, बहुत लंबी उमर बाय। अरे हम कहित है मान लियो कि जैसे कौनो इनका एक्सीडेंट होइ गवा या कुछ होइ गवा, बूढ़ा बीचे मइहाँ टपक गए, तो 70 लाख रुपया वही दिन मिल जाए इन्हें जुरतै। चाहे समय पूरा भय रहे चाहे ना पूरा भय रहे, कंपनी इन्हें सारा रुपया दे दे। अच्छा। तो बताओ, जौन तुहे सबका प्लान बढ़िया लागो, वह हम कइ देई। अरे हाँ भैया, तो यह वाला कइ दियो, जौन अब्बे बतायो बाय। अरे हाँ भैया, हाँ, यह वाला कइ दियो, 70 लाख रुपया वाला। तो बताओ, कहिया करवावत बाटू बीमावा? अरे भैया, बुलाए हैं तो यही लागे कइ दियो। ठीक बा, जाओ हाली से सबका पान कार्ड ले आओ, आधार कार्ड ले आओ, हम कइ देई बीमावा। हाँ हाँ भैया, जाइत हम सबका आधार कार्ड, पान कार्ड ले आइत है यही लागे। लियो भैया, यही बेगिया में है कुल कागजवा बाटे, जौन जौन तोहे काम हो सब ले लियो। हे भैया, तोरे बेगिया खान हमरो बेगिया बाय, कहूँ मिस्टेक ना कइ दियो। अरे नाहीं नाहीं बहन जी, यही में ना हुए। जौन बीमा तुहे बताएन, जान जाओ, बहुत बढ़िया बीमा बाय। यह जाने रहो कि मनई के जीतो पैसा और मनई के मरे के बादो पैसा। अच्छा, ये बताओ भैया कि फुरै मर जाए तो पैसवा मिल जाए? अरे तो तुहे का लागत है कि हम झूठ बोलत बाटेन? अरे नाहीं नाहीं भैया, हम तुसे ये पूछा चाहित है कि अब 2-4 साल में हम मर जाए हैं तो फुरै 70 लाख रुपया मिल जाए जुरतै? अरे हाँ हाँ, सही मइहाँ मिल जाए जुरतै। अरे वाह, ई तो बहुत मस्त प्लान बाय। अच्छा भैया, हाली करो, जौन लिखे पढ़े को लिख डारो और पासबुका तनिका जल्दी दे दिहो। हाँ हाँ, ठीक बाय माता जी, हम हाली दे देबै। अच्छा ठीक बाय, तो हम चली अब। हाँ हाँ भैया जाओ, लेकिन ई बताओ भैया कि अगर हमार बूढ़ा 2-4 महीना मइहाँ टपक जाए तब 70 लाख रुपया मिले? अरे हाँ हाँ, अगर तहार बूढ़ा बिहाने निपट जाए तब तुहे 70 लाख रुपया मिले। अरे वाह, ई तो बड़ा मस्त प्लान बाय। हो अम्मा, बड़ा नीक मनई रहा। हाँ हाँ दुलहिन, उ तो सही कहत हिउ तू। अरे अम्मा, बड़ा मस्त बीमा कइ के गवा है। जीते जी तो मिलबे करे और मरे के बदियो मइहाँ मिले। अरे हाँ हाँ दुलहिन, अगर हम जियत रहबे मिले तो खर्च बर्च करबे, और अगर हमरे मरे के बाद मइहाँ मिले तो वही से हमार काम क्रिया कइ दिहो। अरे जाओ हमार अम्मा, ई काव कह दिहु, मरे तहार दुश्मन। ठीक है अम्मा, जाइत हम कगजा उगजा कुल धय आई। बताओ ले हाल बहिनी, कितना बढ़िया बीमा, जियो पहिया फायदा और मरो पहिया फायदा। अगर बहिनी अचानक से बुढ़िया हमार मर जाए ना तो 70 लाख रुपया मिले। अगर बहिनी 70 लाख रुपया मिल जाए हम्मे तो अपने चिंकिया के बप्पा कहिया बुलाए लेबे घरे और बढ़िया से उन्हें कोनो यही बिजनेस करवाए देबे, दुकान उकान, और बढ़िया पक्का घर बनवाए लेबे और यही सब मजे में यहाँ रहब। और बहिनी टोला पड़ोसी जौन देख देख के जरत है और सब जने जर जइहैं। चलो बूढ़ा, तहार तो कौनो न कौनो में निपटारा हम जरूर से करबे। चली बहिनी, अब धीरे धीरे बुढ़िया के पेट काटे के शुरू करी। अरे बहिनी, जब बुढ़िया खाए पिए के ना पाए तो खुदे झुराए के मरी जाए। खेते से आइ गए अम्मा, नहाए धोए के बैठी हैं। चली दई दई बहिनी, खनवा खाए लिए। अरे हे छोटकी है, कहाँ जाती है रे? अरे जाइत है बड़की जिज्जी, अम्मा कहे खाना दिया है। अरे बौराई गई हूँ बहिनी का, हमरे रहते हुए तू काहे बहरे निखरत है यू? घर में तू रहा करो, हमें जौन काम हुए बताई दीन करो, हम बहरे के काम करा करबे। ला बहिनी हमें दियो, हम ले जाए के अम्मा कहे देहा दी थे, बहरवा बैठी हैं। अच्छा ठीक है बड़की जिज्जी, ठीक है, तू ही जाओ दे आओ अम्मा खनवा। चलो ठीक है बूढ़ा, अब खवाए थे तुम्हें खाना हम। चली थे बहिनी, हौदी में यहाँ भले डाई देबे, कुल गोरू खाए ले हैं, लेकिन एका बुढ़िया के न दियब खाए कहिया। अरे बहिनी, कहूँ बुढ़िया कहिया 2-4 दिन में एक आध जून दे दिन करबे, बस बुढ़िया अपने 2-3 महीना में यहाँ चल बसे। यो गौ माता, खाओ बढ़िया से। अब तो तुहे सबका एक टीएम नाई, दोनों टीएम खवाई बढ़िया खाना। अरे बहिनी, अब तो गाय गोरू खाए ले हैं भलभे, लेकिन ये बुढ़िया कहिया ना खाए दियब। अरे बहिनी, कब से हम नहाए धोए के बैठी हन, खेते से आयन हैं और गोहराए थक गए, लेकिन कौनो मिली अबहीं निखरिन नाई बहरे। जैसे बहिनी कौनो सुनतिन नाई बाटिन है नाई तो। अरे कहे तो खनवा लाए आओ रे, अबहीं तो कौनो डड़ियानी नाई घर मा में से। अरे कौनो निखरि आओ रे बहरवा, खनवा लइके दई दियो, दुई कवर खाए लेई। अरे का हुआ अम्मा, का गोहरात हयू? अरे कब से हम कही थे कि लाओ दुई कौर दे दो, खाए लेई, लेकिन तू सब लाइके हम्मे दिहू नाई खाना। अरे अम्मा, तू आपन बेमरिया अपने बढ़ावत बाटियो। अरे अम्मा, जब हरदम संझा सबेरे दुपहरे खाए जाबो तो तहार पेट ना खराब होए? हे अम्मा हे, 24 घंटा मा यहाँ खाली एक दाई खावा करो। देखी थे अम्मा कि तू हरदम गैसे से परेशाने रहत हियो। और अम्मा, तू सोओ कम करो। तो हाँ अम्मा, ई बताओ कि तू ज्यादा जिया चाहत हो कि कम जिया चाहत हो? अरे हुए, जे दिन जिए के होए, ते दिन जीबे। अब का जिए के मारा अपना पेटवा काट डारी, खावे पियब ना करी? अरे बहिनी, जब दोनों टेमिया खाबे, तब्बे तो चलब फिरब। अरे अम्मा, ई बताओ, केउ सोचे कि हमार सास जल्दी मर जाए? अरे अम्मा, वैसे तहार लीवर खराब रहत है, जब दिना भर तू खावा करबो कचर कचर, तो जल्दिए निपट जाबो। वैसे देखत हो अम्मा, आजकल की नीक नीक मनई चट्टे पट्ट में यहाँ चला जाते हैं। अरे देखत हो अम्मा, जवान जहिल मनई एक टेम खात है, और तू पुरनिया मनई जब चार चार टेम खाबो ई तो लीवर फीवर रहे कि चला जाए तहार। अच्छा रहा दो मोटका, तनका भर कम बोलो। तना हम खाई थे हचक के कि जौन तू चली आई हो भाषण दिए हम्मे। अरे संझा सबेरा तो खाते है हचक के दुई थरिया। बड़ा हम हचक के खाई थे दुई थरिया। यहाँ इतना जोर से भूख लाग बाई, दो रोटी मिलते नाई है, और का जानी कितना हमें हचक के खावा थी मोटकाओ। अच्छा ठीक बा, अब जाओ तू हमें खातिर दुई रोटी ले आओ, खाए पी ली और खाए पी के हम आराम करी। नहीं अम्मा, अब तुहे एक टेम खाना मिले, वो संझा का आधा पेट। लेकिन हे अम्मा हे, टोला मोहल्ला के मेहररुअन से जाके कहे ना लागो कि हमार पतोहिया हमें खाना बनाए देती भर पेट का। अरे अम्मा, वो तो हम तोहरे सेहत के ताई इतना ध्यान दीत है और यही में करीत बाय। अरे मोटकी, ना खाब तो हम चलिन ना पइबे रे। अरे अम्मा, तू चले फिरे के टेंशन ना लियो, देवरान जेठान तीन जनी हैं, तोहे टेकैबे करबे बढ़िया से। जा रे मोटकी, जा लेके आओ दुई कवर खाई ली, बड़ी जोर से भूख लाग बाय हमरे। चुपाई मार के बैठो यहीं बूढ़ा और भगवान के भजन करो, खाना वाना ना मिले तुहे आज। अरे बहिनी, का फुरे हम इतना मोट होई गए हैं? फुरे बहिनी, जानो हमार शरीरिया बहुत वजन होई गए है, जल्दी से उठिन नहीं पाइत हम। चलो जाए दियो बहिनी, पतोहिया हमार जानो सही कहत बा, अब एक्के टाइम खाब। अरे मोरी मैया रे मैया, बुढ़िया तो सोत बाय मजे मैया। अगर बहिनी भरपूर नींद ले ना तो और दिन तक जिए। एका हम सोवे न दिया बहिनी। अम्मा, अरे हे अम्मा। अरे का हुआ रे मोटकी? अरे अम्मा, जाओ खेतवा में दुई ठो साँड़ आए हैं, जाओ हाली से हाँको, नहीं तो धनवा कुल चर लेहैं। हाय रे मोरी मैया रे, सबेरे से कुछ खाए नाई हन, हमार उठे के हिम्मत नाई बाय, काव जाबे हम साँड़ हाँके। अरे तुहिन चली जाओ मोटको, सैर के हाँक आओ। अरे अम्मा, देखत ही छोट के हमरे बिटिया बाय कोरा मैया, कौन मेर हम चली जाई? एका छोड़ के चली जाई तो रोए दुनिया भर। जाओ अम्मा, तू हाली से हाँक आओ। ई मोटकी तो ना खाए दिस अम्मा, और ना बहिनी सुतारे सोवे दे। एन्हन साड़न कहिया हैया पकड़ भगवती माई लूट के लिहा जाए। दुनिया भर पैसा खर्च करो, सींचो पातो, यही मेर खेती तैयार करो, ओकरे बाद में है भगवती गाड़े अइहाँ चर चर के ओका उछिन्न कइ के चला जइहैं। एक तो बहिनी हम चल नाई पाई थे, चक्कर आवत है हमरे, और वही लंग भगवती के लूटे आवत है, कुल एक घंटा में सत्यानाश कइ के चर चर के चला जात है। गए बहिनी बुढ़िया हमार खेते, अब वो कहूँ संझे ले आई। तनिका चली बहिनी गाँव में हमहू बहिरी आई जाई, हाल चाल गउँवो का ले आई। अरे मोरे नाना, हम्मे छोड़ के काहे चला गयो ये हमार नाना? अरे बहिनी चटकीला, ना रो अब, अतने दिन के तहार उनके साथ रहा, एक ना एक दिन तो सबका जाए के बहिनी। अरे ये हमार पुरबहा बहिनी, हमार नाना हम्मे बहुतै मोहात रहे। अरे हे बहिनी पुरबहा, ई का होइगा चटकीला बहिनी कहिया, काहे रोत बाटिन? अरे बड़की जिज्जी, इनका नाना मरि गए हैं, यही से रोत बाटिन। ऊ कैसे बहिनी मरि गए? बीमार उमार रहे का? अरे नाय नाय बड़की जिज्जी, ज्यादा बीमार उमार नाय रहे, उनके तनिका भर धरे रहा बुखार, और वहीं धरा रहा बुखारे के गोली एक ठू, और वही खाए ली बड़की जिज्जी, और गोलिया रहा एक्सपायर। अरे बड़की जिज्जी, ओके खाए वाला समय खतम होइ गए रहा, केउ वही गोलिया बहाए दिहिस रहा, और बुढ़ऊ वह उठाए के खाए लिहिन। अरे हमार बड़की जिज्जी, खाते भरे मइहाँ बुढ़ऊ तो चल बसे। हाय रे मोरी मैया रे मैया, एक्सपायरी गोली इतना खतरनाक होत बाय बहिनी कि खाते भर मा बहिनी मनई मर जात बाय। और नहीं तो का बड़की जिज्जी, ई बहुत खतरनाक होत बाय, तब तो इनका नाना नाई बचे। अरे बहिनी चटकीला, चुपाई मारो, अब जिंदगी भर नाना नानी तो बैठा ना रही अपने सबके ताई। अरे मोरी मैया रे मैया, एक्सपायरी गोली इतना खतरनाक होत बाय। अरे मोरी मैया रे मैया, यही घामे में ई मोटकी हमें पठाई दिहिस दादा, मूड़ हमार पेराए लाग। मोटकी, अरे हे मोटकी, छोटकी मझिलकी, कहाँ हयू रे? बताओ ले हाल बहिनी, मोटका इतना हष्ट पुष्ट तंदुरुस्त हईन, ई नाय कि चली जाई हम हाँक आई सड़वा, यही घामे में हमें पठाई दिहिन है। अरे बहिनी, एक तो कुछ खाए पिए नाय हन, ऊपर से यही घामे में दौड़त दौड़त एकदम से हल होई गन। यही मेर मुड़ा हमार पकड़ लिहिस कि काव बताई। का भय अम्मा तुहैं? कहो मोटका, इतना जोर से घाम होता, यही घामे में तू हमें पठाई दिहु साँड़ हाँके ताई। अरे राम हो, बड़ी जोर से हमार मूड़ पिराए ला। जा एक आध गोली हो दर्द के तो ले आओ, हमें दई दे, खाई लेई हम बुखारे सुखारे के। अरे बहिनी हो, लागत है बुखरो चढ़े हमरे, बहुत जोर से मूड़ पिरात बाय। अच्छा ठीक बा अम्मा, बैठो तू यहीं, हम लइके आइत है दवाई और पानी। वाह रे भगवान, बहुत मस्त चांस दिहो आज हम्मे, बहुत बढ़िया मौका पाएन बहिनी। अब आज हम मौका पे चौका जरूर मार दियब। अरे बहिनी, चटकिलिया के नाना एक्सपायरी दवाई खाए के चट्टे पट्ट में हम मरि गए। और जाइत है बहिनी, हमहू ढेर के दवाई बटोरे धरे हैं, वह लाई के बुढ़िया के यहाँ खवाए दियब और बुढ़िया मिनटों घंटों में यहाँ निखर ले हियाँ से। नाई तो हमार बढ़िया मजे मजा होइ जाए। चलो बूढ़ा, आज तोहरे मरे का इंतजाम हम किहा दीत है, तहार 70 लाख रुपया बढ़िया हम्मे मिल जाए, माला माल होइ जाब आज हम। अरे मोरे माई रे माई, का जानी कहाँ चली गई मोटकी, 1 घंटा से अबहीं नाई लौटी। का जानी दोनों पतोहिया हमार कहाँ चली गई, छोटकी और मझिलकी, वह दोनों अबहीं नाई निखरीन। अरे ले आओ रे पनिया दवैया, बड़ा जोर से मुड़वा पिरात बाय। ये लियो अम्मा, ले आएन दवैया पनिया, हाली से खाए लियो। अरे लाओ दे रे मोटकी, हाली से खाए लेई। अरे हे अम्मा, पनिया थोड़े एक पियो, जौने से दवैया सीज जाए पेटवा में यहाँ। यहीं धई दे रे मोटकी, लाओ हम खाए ली थे अब्बे। अरे नाई अम्मा, हम पनिया पकड़े हैं और तू खा लो हाली से दवैया। अरे मोटकी, छाँव बैठी है ना तो तिनचा तिनचा भर आराम होत है, रह जाओ, अब्बे खाए ली थे दवैया। अरे मोटकी, सबेरे से कुछ खाए नाई हन रे, अब्बे जो हम खाए लेबे ना तो मात जाए देहिया हमार, हमरे बड़े जोर से चक्कर आवत बाय। अरे अम्मा, कुछ ना होए, लियो हाली से खाए लो दवैया। अरे कही तो धई दे यही ठैया, अब्बे खाए लीत बाय, काहे तू इतना परेशान बाटियो? हंचा ने के काजी का आना कानी करत बाटिन अतना। अरे राम हो, लागत है बहिनी कि बिना दवैया खाए हमार आराम ना होए तनिको। लाओ खाए ली बहिनी दवैया। अरे अम्मा, का भवा तुहैं? अरे बहिनी, गए रहन तनिका खेतवा में साँड़ हाँके, और अतना जोर घाम लाग हमरे कि मुड़वा हमार धइली, बड़ा जोर से पिराए लाग। अरे अम्मा, हम का बताई, हम सुबह पंखवा चलाए के ओलर गए ना तनिका भर, यही से सुन नाई पाएन तहार अवजिया। कौनो बात नाई दुलहिन। अरे दुलहिनिया, तनिका गोलिया निकाल के देतिउ तो। हाँ अम्मा, हम तनिका देख लेई तो कौन दवाई हो, तब देई वही लागे तुहैं। हाय रे मोरी मैया रे मैया, ई भतार काटी तब तो जान जाए। तनिका हटो तो बड़की जिज्जी अगवा से। हाय रे मोरी मैया रे मैया, ई दवैया तुहैं के दिहिस है अम्मा? अरे बहिनी, है मोटकी तो दिहिस बाय। नीक भा अम्मा कि खायो नाई, ना तो बता 5 मिनट में काम तमाम होइ जात। अरे मोरी माई रे माई, ऊ काहे रे छोटकी? अरे अम्मा, एकर डेट खतम होइ गए बाय, एक्सपायर होइ गए है ई दवैया। अब जो खाए लेतिउ ना तो चट्टे पट्ट में मर जातिउ। ओहो बड़की जिज्जी, तू अम्मा कहे एक्सपायरी डेट वाली दवाई देके चली गई रहू, अगर हम ना पहुँच जाई तो अब अम्मा खाए लेतीन। अरे हमार बहिनी, एक्सपायरी का हुअत बाय? अरे बड़की जिज्जी, एक्सपायरी के मतलब कि एकर डेट खतम होइ गए बाय, एका जे खाए ते मर जाए। ई का कहत है बहिनी? अरे बड़की जिज्जी, चमेली जिज्जी सही कहत बाटिन। अरे हमार बहिनी, हम नाई जानत रहे कि एक्सपायर होइ गए है, ना तो का करे अम्मा के हम देबे करित। अरे बहिनी, बहुत नीक भवा जौन तू आए गए रहू समय से, ना तो जो कहूँ अम्मा खाए लेतिन ना तो आज फिर चल बसिन रहा। अरे बड़की जिज्जी, आज के बाद केहू के दवाई दिहो ना तो बिना हम्मे देखाए दिहो ना केहू कहिया। अरे ना ना बहिनी, आज के बाद एहमे हम कहियो ना करबै केहू के साथे। का करी बहिनी, पढ़े लिखे तो हम हइये नाई हन, तो काव करबै करी। उठा अम्मा, चलो हम तोहे डॉक्टर हियाँ देखाए देई और वहीं से तोहार दवाई ले आई। अरे बहिनी, बहुत तगड़ा जुगाड़ लगाए रहन। अब 5 मिनट में यह बुढ़िया का काम तमाम होइ जात, राम नाम सत्य होइ जात। लेकिन काव कही, ई पता नाई कहाँ से मझिलकी और छोटकी भतार काटी टपक पड़ीन। चार छह अक्षर काव पढ़ लिहिन ये दोनों भतार काटिन, मारी कुल हमार प्लानवा चौपट कई दिहिन। चलो बूढ़ा, आज से तुहैं ये दोनों जनी बचाए लिहिन, लेकिन देखी त कई रोज तक तुहैं बचाए पइहैं। आज काव, एक से एक बढ़ के खेल तोहरे साथे हम खेलब। अरे हम गेम पर गेम खेलब, और जब तक ये बूढ़ा चली न जइहैं बहिनी, तब तक हम गेम खेलब। काहे से बहिनी, जब तक बुढ़िया ई जाए ना, तब तक हमें 70 लाख मिले ना। No, no.